अरे निरहू भैया, कहाँ घूमत हो सुबेरे सुबेरे? लुक्खे ठेकेदार बुलाए रहे यहीं, आज पैसा दिए कहिन ना। लुक्खे ठेकेदार, वो तो हमरो बाकी हैं, यहीं अइहैं? हाँ, अब आवत हैं। ठीक है, तब हम भी यहीं पे रुकेंगे, आज पैसा लेंगे हम। ठीक है, रुको झंडेलाल बाबू, तुहूँ रुको, आज पैसा लइ लिया जाए दोनों जने। अरे निरहू भैया, लुक्खे आए गे। हे लुक्खे, रुपया कब देबो हो? लाओ रुपया दियो। तू तो यार निरहू यही मेर मांगत हो जैसे तोहार चोरी किया हन हम। यही मेर मांगबो तो पैसा वैसा नहीं दियब। लुक्खे सेठ का हो। लाओ हो लुक्खे, पैसा दियो। हम ढेर पैसा वैसा लेके ना आए ना, जौन बा जौन ले लियो और काल देबे। हम्मे पैसवा आजे चाही, पूरा चाही, और ना देबो तो बस दोनों जने पकड़ के ही लतियाई तुमका, बस जाबो सोझाए, और ना तो पैसवा कल्ले में दे दियो। आदमिन का पैसा दिए का रुपया नाई है सार के, और ई चश्मा उश्मा देखो, टोपी वोपी लगाए लगाए घूमत है सार, बिना पैसे घूमत हो। हमें तो का पैसा सयासी करत हो अपना, हमें तो मांगी थे तब का तो पैसा भी नहीं देबे। दियो ना तो आज तुमका ही लतियाई। का हो लुक्खे, मनम का सोचत हो? सोचो ना, दे दियो पैसा ना यार, मार जाबो तुम। भैया जाए दियो हमें, और आज हम पैसा दे दियो तोरे दोनों जन के, चाहे एक ठो किडनी बेच दे पड़े हमें, लेकिन आज पैसा तोरे सबके घरे पहुँच जाई, ठीक है? अब खुश हो, जाए दियो हमें। ठीक है, जाओ, लेकिन पैसा समूह तक हमरे घर पहुँच जाए के चाहिए दोनों जन के। और ना मिली संझा तक रुपया, तो तोरे घरे ही पहुँचा जाई हमरे सब, और 10-20 जन का लेके आवा जाई। अरे भैया, तोरे सब का बनाया आओ करी, पैसा तोरे सबके संझा घरे मिल जाई, ठीक है? ठीक है भैया, जाई तो। देखो झंडेलाल भैया, अब आज पैसा मिल जाई दोनों जन का। हाँ, आज तो मिल जाई लागत है। और ना देहें तो घरा चला जाई अब से। ऐसे 10-20 जन का और लेके चला जाई, तब तो देहें। तब तो वह ना उनके बाप देहें रुपया, रुपया तो देहे के पड़ी।